अरे सुखे भैया, मजा आइगा। आज हचक के बाली चबाइब, चाहे सबेरे छीछालेदरई होई जाई, कोई बात नाई है रे दादा। अरे अतरा ना खुश हो, अतरा ना खुश हो, इम्मे न चबाई लियो कि सबेरे प्रधान डॉक्टर के परिया रहो, 20 बोतल चढ़े ग्लूकोज तब जाए के होश आई, बताए दीत है। अरे भैया रुका, रुका, रुका। अरे ई तो सिर्फ शुरू का ट्रेलर है, पूरा मजा तो वीडियो मा है। लेकिन पूरा वीडियो देखे से पहिले अगर ई चैनल पर पहली बार हो तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक भी कर लिया जाए और कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए कि यह वीडियो तुमका कसत लाग। अब लेव जाओ झोंको, वीडियो के फुल मजा लेव। त हमके फंसा लिही बंगलिनिया हो, जाइब ना पुरुब ओरिया। त हमके फंसा लिही बंगलिनिया हो, जाइब ना पुरुब ओरिया। भले नाही करब हम नौकरिया हो, भले नाही करब हम नौकरिया हो, जाइब ना पुरुब ओरिया। हमके फंसा लिही बंगलिनिया हो, जाइब ना पुरुब ओरिया। अरे निरहू भैया, अरे अतरी जुनिया जागत हो, बैठ। आए रे ससुरदास, अरे जागी ना तो ससुर वाले सोई रे। अरे सुखवा, मने खेतवा के रखवारी करे आयन तो यहाँ जागब ना तो का सोई जाई? अरे सोए को तो घर ही न सोइत। अरे निरहू भैया, कहिबे तो अब्बे गुस्साई जइहो। काहे, काहे गुस्सा जेबे, काहे गुस्सा जेबे? और का, ई खेतवा के रखवारी आए करत हो कि हमका लागत है पुरबहा कत्ती बैठ गाना गावत हो? अरे खेतवा तोहार हुआँ है, यहाँ मड़ई में सोवत हो। आ तो का करी, तोरे मनसा है कि हर घड़ी खेतवा में बिजुका मेर के बैठ रही? अभी देखेन तो चले आए थे, कहूँ सुग्गा परत है हुआँ। अब फिर एक चक्कर जेबे देख अइबे तनी देर बाद। लेकिन आए रे सुखवा, हमरे ई समझ में ना आवत है कि तू अतरी जुनिया कहाँ आए गे? अरे तू सारी एक्को बीघा कुछ बोयो जोते तो नाई है, एक्को बिसवा तो कहूँ बोए ना है, तोहार कौन काम अत्ती जुनहार के यहाँ, तू काहे कत्ती चले आए? अरे निरहू भैया, हम टहरे घूमे कत्ती हियाँ ना आए हन। अरे आज बहुत गजब के मामला है गाँव में यहाँ, वही मारे हम तनी लघु शंका के चक्कर में चले आएन कि लघु शंका से जब लौटी तो जमक के रात भर ठोक के देखी। ठोक के देखी? का देखी है रे सुखवा? हमरे कुछ समझ में ना आवत है, खुद खुल के बताओ। अरे निरहू भैया, तू नाई जानत हो का? बिल्कुल तुम नानमुन लरिका हो का कि गाँव में नाई रहत हो? अरे सुखवा सारे, तू जानत सब कुछ है, लेकिन सारे खाली जले पर नमक होई छिड़कत है। तू सरो कहूँ नाई जानत हो कि जब से बाली भुट्टिया भई हैं, मोतिया बैठे लागी हैं, तबहिन से हमार डेरा हियाँ परि गा है। खानो हमार हियाँ आई जात है, गाँव नसीब नाई होत है। तबहूँ ससुर वाला कहत है कि मने का होई गा है, गाँव में नाई जान पाया हो। अरे बताओ ससुरो, हम नाई जानित है कि का मामला है, का ठोक के देखी हो तू आज? अरे निरहू भैया, आज गौवा मा अतरा गजब के नौटंकी नाच है कि तुमसे का बताई दी। कम से कम 40 ठो तो खाली हरन है। अरे हौ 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 होवत है पूरा गौवा। आय, नौटंकी नाच है? अरे बप्पा, हम नाई जान पावा यार। तुम का जान पइहो निरहू भैया, कद्दू या खाली खेतवा बचाओ बस। अरे सुखे भैया, नीक किहो हमसे बताई दिहो यार। अरे जइबे आज हमहूँ, हमारो मन बहुत दिन से होई गा है नौटंकी नाच कहूँ देखा ही नाई मिला है। लेकिन आए रे सुखवा, ये बता, पतुरी वही झक्कास है कि नाई है रे? है बढ़िया? अरे निरहू भैया, तुम पतुरियन के बारे में पूछत हो? अरे दादा, पलिया कला के आई हैं। अरे एक से एक गजब गजब के नचनिया हैं उमा, देखिहो तो तुम देखते ही रहि जइहो। अरे सुखे भैया, अब हमरे रहाइस नाय होत है, अब हम भैया जाइत है और भैया खेतवा सार रहे चाहे ना रहे, हमसे का लेना देना है, रोज हमका मोटकी भेंजारे डारत है। अब तो ई सुखवा, चल, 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 जल्दी चल, जल्दी चल, रात भर जमक के देखा जाई। अब भोरहरे नहीं बे, बस फिर यही खटियो पे सोई जाई, बती मा मोटका जाने कि रात भर खेतवे में रहे हन। चल सुखवा, चल, चल, जल्दी चल। अरे निरहू भैया, अरे हम अभी लघु शंका से निपटे नाई हन। तुम चलो तले, हम पाछे से आइत है बहानन फानन में यहाँ। तुम चलो। लेकिन निरहू भैया, एक बतिया का ध्यान रखियो, हैं? जानतो कौन? मोटका भौजी से बचन रहो, सही तो उनहू ना जाए देखे। खूब आड़े में यहाँ कुछ चद्दर वद्दर ओढ़ के खाली मूड़ निकाल के चुप्पे नाच देखा किहो, तिमा तुका कोई जान ही ना पावे। अरे सुखवा सारे, तू हमका जानत नाई है, अरे हमका मोटका जान पइहैं। अच्छा, अब हम चलित है। याहू! अब निरहू भैया जाओ तो नौटंकी देखो। नौटंकी का देखियो, सबेरे नौटंकी तुरंत घरे देखब हम। जब यहाँ बलिया तूर लेबे, तब तुरे घरे छीछालेदर होई, तब नौटंकी देखब। अरे आई जाओ हो, आई जाओ, गए पठाई दिनन जुगाड़ बनाई के। अरे सुखे भैया, निरहुआ गवा? और का, अब उनके यहाँ पछाहियो नाई है, गए ससुरवो। मान गेन सुखे भाई कि तुहू बहुत खिलाड़ी आदमी हो यार। अरे तुम जानत नाई हो, ई मेर हरामी आदमी न कत्ती हरामी होई जाए परत है। जानत हो सार कतरा बड़ा कंजूस है निरहुआ। अरे सार अतरा कंजूस है कि तुसे का बताई दी। चनौ चबात है तो सार हाथ चाटे लागत है कि कहूँ लाग न होए। बताओ, ई मेर आदमी का बक्से वाला है। लेकिन ये अब ज्यादा बातचीत मा समय न गमाओ, हाली न हाली गवा है। अब हुआँ कोई ने चाप चूप न पाई कि कहूँ नौटंकी ना आई है तो कोई ने लौट न पड़े। ओके लौटे से पहले न पहले काम कइ लो, जौन दो तीन बोरा तोरे खोए बाली। चलो, चलो, चलो। हाँ, सही बात, देर न करो तब भाई, चलो हाली देखी। चलो, का कहता हुआ, चलो। अरे सुखे भैया, मजा आइगा। आज हचक के बाली चबाइब, चाहे सबेरे छीछा लेदरई होई जाई, कोई बात नाई है रे दादा। अरे अतरा ना खुश हो, अतरा ना खुश हो, इनमें न चबाई लियो कि सबेरे प्रधान डॉक्टर के परे रहो, 20 बोतल चढ़ाई ग्लूकोज तब जाए के होश आई, बताए दीत है। अरे सुखे भैया, शुभ शुभ बोलो। अरे साल भरे के मुँह एक चक्कर भुट्टा चबाई मिला है, वो हम तू सरापे डारत हो। अरे यार, सैगर कबिलाई खेतउआ में ठाड़ होए के तुका लोगन का करे खे का? पकड़वाई दे हो। अरे चलो हाली दे से अपन काम होइगा, भागा जाए हियां से ती, औतई होई अब्बे। तुम निरहुआ का जानत नाई हो, सारा आदमी में नाई रहि गा है, राकस होई गा है, बिल्कुल राकस। लेकिन मजा तो आई जाई। अरे दादा, बाली, वाह रे भुट्टा, बहुत गजब के भुट्टा है निरहुआ के रे मैया। ई मेर कोई करे भुट्टा देखा नाई है अभी तक हम। अरे तो जानत हो सारे कहिया बीसन बोरिया तो सार खाली डीएपी छोड़ी से, मार खाद दहि के पेल दी से। देखो कस हूँ की लाग है मकई, एकदम से ठसी ठाड़ है मकई। मूस चाहे कि लाओ निकल जाई पार से उपार, तो मूस नाई निकल सकत है, देख लियो। अरे सुखे भैया, खेतवा के बारे में ज्यादा ना बताओ कि मा कौन दवाई और कौन कीटनाशक, कौन खाद डीएपी छोड़ी से, बस जल्दी से यहाँ से निकरे के सोचो, नहीं तो निरहुआ घुमा औते होई। नहीं बतिया तो तू सबे ठीक कहत हो, लेकिन सुनो ये, तू सबे हाली हाली ये दूसरे रास्ता होके निकरो और हम सीधे वाले रास्ता से निकरब। तिमागन निरहुआ भेटाई जाई तो हम कौनो न कौनो बहाना बनाई लेबै, ठीक है? ठीक है, ठीक है, ओका। लेकिन ये जाने रहो, हमरो हिस्सवा रही तउन बताए दीत है, तके दोनों जने जाओ बस हजम कर लो सब। अरे नाही यार, अरे चोर होई तो का है यार, अरे हमरो कुछ ईमान है सुखिया भाई, तनी हमरे कुछ विश्वास करो। हुर्र, हुर्र, हट, हट, हट। अरे कौन हो खेतवा मा है? को होय? अरे भाई काहे नाहीं बोलत हो? को हो? को है खेतवा मा यहाँ? बोलो ना, अब्बे भड़मंसी माटी कइ देब अब्बे यही सहित। अरे सुखे भैया, वदे डैनिया आई गई रे दादा, सब चोरे निकर गए। अरे दादा रे, अब का होई? सुखे भैया फंसाए दिहो लाई के। हट सारे नहीं कहे, सारे हमका बतावत है फंसाए देस। अरे सारे कहूँ हम जानित रहे कि या मोटकी आई जाई, ससुर वाले नहीं कहे, हमरे मूड़े सब ठीकरा फोड़ देव अब जब पकड़े गयो तब, सारे नहीं कहे। हाँ? अरे सुखे भैया तुम, अरे बपई अब नाई गति रहि गए दादा, तुहिन तरई तर काटा था। अरे बपई अब तुका जान पावा है। अरे बपई वहाई तो हमरे में है रोज बलिया तूर जात रहा है, निरहुआ पुरखन काटा रोज हिया पहुड़ा था, तबहू बाली तुराइन देत है। अरे अब सुखे भैया अब जान लो सब बात अब गड़बड़ाइन गए तुरे ऊपर, तुसे ये उम्मीद नाई रहा है, अब बताई थे तुमसे हम। आय सुखे, अरे तू मंगती गई बाहू तो तुका दुई तीन भुटिया ना दे दी चबाई कहीं, हाँ? हाँ? तू दिखाई दियो, हम तुका अपन देवर मानित रहे, लेकिन तुम आइन मौके पर कबिलाई दिखाए हो। बताओ, ई कहाँ के डाकू लाइक हमरे खेतवा में भर दियो? चलो, तुमका अब्बे बताई थे, आज पूरे गांव पंचायत ना करे तो बताओ, हमारो नाम मोटका नाई है, हाँ? अरे ये मोटका भौजी, हमका सबका डाकू ना कहो, हम कहूँ डाकू होई, सीतापुरिया होई का? सतुआ छोड़ समझे हो? पुरखन कटऊ, सैगर कबिलाई न कियो न लगाए के राखी तक सट दे जबान खींच ले। पुरखन कटऊ नहीं थे, रंगे हाथ खेतवा में पकड़ लीन गयो, बताओ तो चोर न होई, तब को हो तू? अरे मोटका भौजी, तू हमरे ऊपर सेंतक गुस्सा तो पहले पूरी बतिया तो सुनी हो। अब का सुनिया, हैं? कुछ सुने बाकी रहि गा है? रंगे हाथ पकड़ लीन गयो, ऊपर से सफाई देत हो। बोलो, बोलो का कहियो, बताओ, बताओ। अरे मोटका भौजी, पहले शांत होके एक चक्कर हमार बात सुनो। दरअसल बात यो है, हम सबे चोरी करे ना आवा गा रहा। हम सबे तो निरहू भैया से हियाँ मिले आए रहन, कहा रहे चली कुछ 2-4 मिनट बैठब, बोलब बतुएब, गाँव भेंट नाई होत है। और हियाँ हम आएन तो देखन निरहू भैया खटिया पे अपने नाई रहे। और यार तोरे खेतवा में यहाँ पसके कुछ चाप मिला हमका। तो आवा गा जब देखा गा तो कम से कम बीसन लीलगाय तुमरे ई खेतवा में घुसी रहे भौजी। और उन्हीं सब तूरिन है, बिरवा मार खान डारिन है। तो वह बलिया जौन यू रहा है, तो हम कहा चली एका बटोर लइ चला जाए, तके मोटका भौजी का दइ दीन जाई। और तू तो मार हमरे ऊपर वैसे ही गरमात हो, जान पड़त है कि तोरे में से हम चोराए लिहे जाइत रहा है। वाह रे मोटका भौजी, नेकी केर जमाना नाई है। हाँ। अरे मोटका भौजी, गुस्साए क होय तो अपने निरहू केरे गुस्साओ। बताओ, खेतवा ई मेर बचावा जात है, हैं? घर से खाए पी के चले आवत है, कहत है खेतवा बचावे जाइत है। अब देखो हियाँ खटिया छूछ परी है, अपना कोने कहाँ गुलछर्रे उड़ावत हुइहैं। भौजी, हमका तो लागत है पुरबहल चक्कर में यहाँ गया ही कहूँ टहरे घूमाए। तुम ध्यान नाई देत हो इनके ऊपर, और हमरे सबके ऊपर सेंत के शंका किहो है। सुखे भैया, अतरी बड़ी बात हमरे पचत नाई है। हमरे नाई विश्वास होत है कि अतरा जौन है मकई का कहते पस तोड़ डरी है, लीलगाय तोड़ डरी है, कबहू नाई तोड़त रहे, आज कस के तोड़ डरी है। लेकिन खैर तुम जौन बात कहो कि यहाँ निरहू, हाँ तो निरहू के आज खबर लेब, इनके पुरखन कटऊ के भड़मंसी ना माटी कइ देने तो हमारो नाम मोटका नाई है। हाँ, चाहे काल से हम ही कहिया बैठे परे, खेतवा बचावे परे, लेकिन इनका पुरखन कटऊ कहिया आज नाली में है, औड़ी औड़ी मारब इनका, दाब देबो ही में। हाँ मोटका भौजी, सुखे भैया बिल्कुल नीक बात कहत है। हम सबे तूरा नाई गाय, हम सबे बटोरे लेहे चलित रहे तुमका देहिन कत्तिर। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, लेकिन आज दिन के निरहू के, ए सुखे तुमसे बताए दी थे, तुम बीच बराव करावे आयो ना, आज इनका लटकाए लटकाए तक इनके बोटी न बोटी काटब निरहू के। बा खाली मिल जाई हमका, हम जाइत हई, पुरबहाई घरे होई, अंते कहूँ होई नाई सकत है। अच्छा तो तुम लोग चलो ये बाली हमरे घर का लइके, और हम निरहू के खबर लीत है आज उनके चिर्राहू के यहाँ। आज देवई मजा उनका पुरबहा के, जौन बहुत मरे जात हैं पुरबहिया कत्ती, आज बताइब उनका। और ये भैया, तले तुमसे लोगन से एक गुजारिश है कि हमारी यो खेतवा देखे रहो, कोई परिंदा पर न मार पावे, हैं? और ये जौन कार्टून वीडियो देखे हो, ये राजेश कार्टून वाले के तरफ से देखे हो। और अगर ये चैनल पर पहली बार हो तो राजेश कार्टून वाले के चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक भी कर लियो, कमेंट में बतायो जरूर कि वीडियो तुमका कस लाग। और अब हम चली थे तनी निरहू के अपने खबर ले ली आज। आज बताइब इनका, टहराइब इनका, सारी मस्ती न झारा तो हमारो नाम मोटका नाई है।